ये तो बहुत तेज से पेट जौन है दर्द करत बाटे, लागत है ठंडी लगी बाटे। एक काम करी, सरसों खूब फुलान बाटे, यहीं हम बैठ जाई, के देखे। हाँ, अगर केहू देखबो करे कहीं लील उल गा होए, सियार होए, केहू के शंका न होए। बहुत बढ़िया स्थान बा। ये एक काम करी, सामान ही रख दे। अबे ये खोल दे, ये नाड़ा है, बैठ जाए। लोहा! लोहा! ओ सारे बड़ा लील गा देखात है भैया, ये कितना घचलवा देखात है, घचलवा उतार ले है, अरे राम रे। एकी का, एकी कौन जनावर गवा, लील गवा है, का देखी चल के। देखी हल्की तो, बड़ा रास्ता डाल दे हैं हम। अरे राम रे, बहुत नुकसान होइ गया भैया। अरे इतना बड़ा बाल, अरे ही बैठा रहा, का लील गवा हो, हैं? हे देखा।